और तोहका बुढ़ऊ ना, डांट मर गया बा, ठीक है नहीं? बस, इतना जान ले। तो बाप लेके आया है। सुना, 10 किलो लेट है तो नहीं उठाए जाएगा, कर तू भाई। मगर दबा दे, मर गया बा। अरे भाई, ये जान ले बिटिया, नहीं, नहीं, ये मार जवानी नहीं, तनका भाई दिने में हम दिखा दी। हाँ, तो दिन तो रात करा दी, ठीक है नहीं? हाँ, फेंक के तराम चला गई है भाई। का हो? हाँ बाबू। तो यार, मजे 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 उन्हन परेशान कर दे बा। अरे, खुदा एकदम डरा गया हाँ। मनोज ना? और का? एकदम ई तो जैसे सांस ये सांस गयो हाँ, मतलब इनके पैसा ना आया है। और खेत अबे बंटा ना आया, ना आया, छोड़ देते हैं, जिस तरह डराना हम तो देखे है। हाँ। और एक चीज बाबू, कहवइया ही, बुरा जिन माने। हाँ। ये जब इनका सबका ना करती हैं, तो हमहू तुहू का आवे वाले कल में मान ला 10 दिन, 15 दिन, 1 महीना है ना, अपनो सबका एकदम जेक पर गई है, का करबे? हाँ यार, बात तो सही कहा था। कौनो चीज मना करा का मान ल्या, हाँ। मांगी या कतौ जाए के का करी है? हाँ। अब देखत ही उनका मनोज के खुदा एकदम उ करे यहाँ, ससाए यहाँ। उ तो पहिलुआ देखे तो रोज कहे, कब कतोस देखा, कतोस देखा। अब जौन नटे छोड़े के कहा था। एकदम कह दे। हाँ, कहन तो बाबू, अब हमसे कहन पैसा कुछ दे, ओह दिन हम गए। अच्छा, हाँ, ओह दिन हाँ कहत रहे ने। हम कहे का भा होत बतायन, कहन यार छोड़ा, हम कहे 2.5 लाख रखे रहा प्लस। लेकिन यार एक चीज हमरे ही ना समझ में आवता है, एका जितना वो सब बताए रहे अगुओ की मतलब, उतना ज्यादा ना, लेकिन तो यार जरूरत से ज्यादा हमका लागत है। तो उहे चीज ना। कल के गाँवों देश में इहे होए, पिचाल होए। तो हम तुहिन फंसबे बा। हाँ, तो गएन। इनसे कहा एकदम। अरे यार, अरे, तू ही कह दिया भाई, ढिया यार। बात सबको गर्ज निकल गया है ना। कौन गर्ज? गर्ज? और का? बियाह करा दिन जब से। हम कराए दे, हमरे बेटवा कराए दे है यार। कराए तो क्यों कहे? तो हमारा सब कौन गर्ज निकल गई? बैठे ना देता है यार। हाँ, यहीं बैठे से खुशी मिलत हो, बैठते ना हम। आवा, आवा, यहाँ पे बैठे। अरे, ओपन आया था, तो हाँ। करा दिन बियाह, तब से फोनो फान छोड़ दे। का यही गाँव तोहका हम फोन कइके बुलाई? अरे, उस पे रात रात फोन करते रहे, आवा चले जाएंगे हम। गजब बतलात है यार। तू इहे अगुवाई अगुवाई करबे, सहरा ओहर जाबे? वो एमा मजा है ना, हम कतौ ना है ना। का एमा मजा है बे? अरे, एमा अंदरोहड़ी बात रहत है, जानता है? कुछ फायदा होई। कुछ ऐंठे होबे हुआ भाई, छोड़ौनी 2 लाख वो सब लेथन तो करौनी तो उनका देहे होई है। अरे, ओका हम सब समझे, अब तो ओका सब कौन जरूरी है, हम समझे का। लेकिन जिस तरह तू सब भूल गया, बहुत अगुवाई करे इस तरह, क्यों ना हरदम फोन फान करते हैं। का हाल है दुल्हनिया के? दुल्हनिया के जिन पूछे तबे ठीक है। हाँ। मारे यहाँ परेशान कर। कहा तुम सही से? सही से का? मारे है ओका जौन मनोज के भौजाई है, हाँ। आज बेचारे वो दिन हाथ गोड़ जोड़त रही, रोवत रही, रहा कि ना रहा तू? रहे। रहा ना? यार तू सब। कितना फंसा देन, वैसे तो हेरत रहा है, जब बताई से कि हम सब नुकुरन चना सबको चबवा देब, तब कहे, "बस, बस, हमका ऐसन चाहिए लड़की।" लेकिन ठीक है, वो सब यार कुछ ज्यादा है, मतलब एक हो ठीक है, ज्यादा हो जात कतौ कतौ यार। तू सब यहर चलबे ना वहर चलबे। यहर का मतलब आ यार, अब लावा का है, हम ही सबको जब कुछ न होए तो का मतलब है? अरे यार, हमें सबसे बड़े हमार जौन हुआ वो तो ठीक है, मनोज अब जौन ते वो तो दिन के दिन झुरात जाता है। वो सब ठीक है बाबू, मान ला आज नहीं एक महीना बाद गाँव उसके विवाद करिहे, मार ओर डइहे तो का होए? फंसत जाए था महीन तुहिन। इमा कुछ तुहू सब खेल करत हो। फालतू न बोला करबे, समझे कि नाहीं? कौन खेल हम करते हैं? अरे चढ़ा देत हो बे, उनका मारा पीटा। के चढ़ाई देता है? हियाँ हम बल्कि उस दिन रोके। हम सब खुदे डरा नहीं तो का तो यार अजीब लाग है, बतावा तो। हम कहे मान ला कुछ ऐसे। कुछ ना यार, हुआ रही वो, अब देखा कितना होए, ओका अपनी गलती का एहसास हो गया है, मार रोवत रही, मार बाबा बाबा आंसू गिरत रही कि हमका बचा ले कौनो तरह से, इनसी हम आज उन, हमका जब देखा तब मार। बिट्टियो, बिट्टी। का बा बाबू, आवत ही। कहत बिट्टी हो। हाँ बाबू। लावा कतो गया खाली रहती। हाँ, कतो गए हैं, पता नहीं बाजार गए हैं कि सुनत रहे ब्यूटी पार्लर सिखवे गए हैं। हाँ? इम निकरी नहीं बैग टांग के। जर बिट्टी। हाँ बाबू। कहत ही, ये जान ले कि बहुत जान ले जीव के आते एकदम आई, ये तब जान ले लेके आई। जान ले कि हमरे तोरे लिए अमृत आए, अमृत। का बा बाबू? ये जान ले बिट्टियो। हाँ। वो तो उनका हम कुछ न कह पाओ। ये कौनो तरह तू का भाई बाबू? कौनो तरह उनका सुंघाई दे बस। ए बिटिया यार, अरे राम हो, ए बिट्टी, ई का कइलू तू? अरे बिट्टी, हम एका लइके आ रहे, ओका मारे भी ना। अरे राम हो, हम का बताई, दूसरे गड़ा खोदे, अपने क्या होना टाइम कर गया, अब कहाँ जाई? कहीं तो आई थी। कहाँ गई? ए बिट्टी हो, ए बिटिया, बिट्टी, ए बिटिया यार, का बताई, का हो गयो हमरे बिटिया का? बिट्टी हो, ए बिटिया, अरे राम हो, का बताई अब, अपने तो करे, अपने होई गवा, तो का कार्य होता, तू गए का? बुढ़ौना होकर फिर आए यहाँ। हाँ। हाँ, हाँ, तो आ गए हैं। हाँ। जाए मिलिए क्या? हाँ? हाँ, मिल के आवा, बतावा का अब। दाएं कह दे तनी। कहते ऐसे लड़की एक और बाटे ना हो। अरे, हाथ जोड़ दे। हाथ जोड़ दे भैया। हम बेटवा के अपने हम देख लेब, हम तो हुआं जाके पहताने हैं भाई। समझा? मतलब हम ओमा अगुवाई न करब। हैं? हम ना करब अगुवाई। अरे देखा क्या है अगुवाई, लेकिन इस तरह हमका लड़की नहीं चाहिए भाई, वैसे रहले मंजूर है। संस्कारी चाहे वो 15, तीन जगह, चार जगह छूट, हम बियाह करब कुंवार बेटवा के। अरे नाही, बढ़िया लड़की। हाँ, तो ठीक है। तो हाँ, कौनो दहेज वहेज मिले ओमा। तो है, कौनो भरोसा ना। दहेज का हमका चक्कर ना है ना, हमका संस्कारी लड़की चाहिए, पारिवारिक चाहिए। तू काहे ना करता है यार, हमरे ई ना समझ में। हमारा समय उम्र ना है। तू सबको फंसा देबे तब फंसबे अपना ना। बात ये नहीं है, इनके तो कुछ होता है। हाँ। का जानता है इनके बाबू हमसे कहत रहे। हाँ, बल्ले। आपन अगुवाई क्यों ना करा पावत? हाँ। तबे कहत हुई बाबू। हाँ, तो तोहरे बाबू कहत हैं कि देखिया कतो बेटौनो हमरे। तो हम आपन खुद ना कह पाओ। चल, हाँ, हियाँ देख ले बाबू। हाँ? लंगड़ा पुरवा में इनके भी ना। मुँह बताया हुआ। अरे यार। बगलिन करब हम। नजदीक पड़ता है ना। दूर हो तो वो लगे, हाँ, जाए देखी। बाटेन तो अंदर वो जा देख के आओ। सस गया है, एकदम डरा गया। साइकिल देखे मैं। हाँ, हाँ, का हमें दुआर बस के लग चला जाए का? जात हाँ, वहीं देखा। ए बिट्टी, यार, तू का करत तू तोंग लू? अरे राम, हम का कही? ए बिट्टी, यार, लेके आ रहे हो का तू भाई दे, तू खुद तो झोला टेव का मार सकत रहे हम तू। अब तू इन तोंग लू का करी? ए बिटिया, यार, ए, का करी? ए भगवान, हम कहाँ जाई हम? अरे राम हो। अरे राम हो, का जरूरत है? बाबा। हाँ। भौजी। का दिए भैया? हाँ। का तई, वाह, उनका जौन देवरानिया मार दी इनका। के का? जात रही बाजारी मार के इनका चली गई, वह रोवत आई। भौजी का? हाँ। अरे, ए बिटिया या, ए, उठा, का बताई, अब कहाँ जाई हम? अरे रमुआ, ए भैया, बुलावा हो केहू का। गजब कैसे मार दे। अरे, कसो? हाँ। तो बाबू कहाँ गए? आराम करत हई घर में। यार, गजब होइ गया यार। का भा? मनोज के भौजी मार के भाग गए मेहररुआ। चुप रहा यार। हाँ यार, बुढ़ऊ बैठ के रोवत हाँ। सही कहा था। सही कहा। बाबू हो। आवत है यार, तुरंत। ए बाबू। हड़बड़ा के हम जान ले भागे तुरंत, हम कहे भाई। का बात है, निकोला रे? मार डाई। के? उनके मनोज के भौजी बेहोश होइ गए। कब रे? अबे, अबे, अब तो नहीं। अरे मोरे गुरुई, अब के हमका देखे और के हमका बोलाए। अरे ऐसे काहे के करू छोड़ी के चली गऊ मोरे गुरुई। अरे का जवन चिजिया लाए मार के दूसरे के बिटिया, अरे सुंघी के तू गऊ छोड़ी अपना दुनिया वा। अरे मोरे बिटिया हो। अरे अब का करी भगवान, अब के हमारे खबर, ए, का भा? के हमके पूछे। ए दुलहिन, कैसे भा? अरे मार के चली गई। हाँ? मार के चली गई। ये मार के? हाँ, मार के चली गई। हम 3 घंटा होइ गए रोवत आई, केहू सुनता नहीं, केहू औते नहीं, नहीं है, का करी, कैसी जा का है। अरे यार, उ तो ओकर 2-3 घंटा निकरे होइ गया। का बताई, ये जाल मार के चली। अरे मोरे गुरुई, अब का करी? बतावे तुरान है। अरे तो तू सनक ना सकई ही। अब कैसी जाई बताओ, वही सब सबको बस हंसवाए यार, का करी, अब हमारा नंबर आए एकरे बाद। हाँ? हमारा नंबर आए। मार यार, नंबर तो है। नंबर हमारा ना ले, नंबर हमारा अब की हमका मरिए। हे, तोहरे अम्मा कहाँ गई? पता ना, होइहैं घरा। ए भाई, ये तनी रोवे द्या। हाँ, बोला, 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 देख कहाँ गई? ए भैया, सबको तनी शांत रहा, तनी ढंग से रोवे द्या हमका, मतलब इच्छा भर के। का रोब्या? अरे मोरे गुड़ुई, अरे ऐसा न काहे करके दे एक लोटा पनिया, अरे छोड़ी के तू अकेला हमके चली गऊ मोरे गुड़ुई। चुप रहा, अब जौन होइ गया। का भइन का? आय मार डान बिटिवा आपन और का? हाँ। कहो। हम का मार? आ देखा। अरे वो बेहोश गया है एकदम से, ओकर गुस्सा। तो लाई जाके तो डॉक्टरी वॉक्टरी। का दे गंगम का हाथ उठा ली, हम कुछ ना करे, हम कुछ ना करे, ये जान ले आप। गंगम का हाथ उठा ली हम। हाँ, का इनका बताओ? रहा तो तू हिन दुई जने हियाँ। ये जान ले आप। मनोजो तो ना है ना? हाँ, तू ना दोनों परानी दिमाग लगाए रहे, वो पहले निकल गए, ओकरे बाद वो यहाँ से झट्टे ही मार के ठेल के। अरे, तो अब्बा गई यार, गजब मनई है। अरे, तो हाथों को सीधा कर दिया। पानी लेता बा एक गिलास तनी। हाँ। का हो, सही सही बतावा। नहीं, का ते जा का ता उठा ली हाथ, हम जान ले कुछ ना करे अब। रख दी, अब बतावा। हाँ, जान ले कुछ ना करे अब, ये जान ले। जान न ले, सही सही बतावा। नहीं, सही बात ये, इतना अटे ऐसे जात रही, ऐसे मार के चली गई। या मोरे गुड़ुइया, मोरे बिटिया, अब का करी? तै धोआ दे मुहना। काती? मुहना खोल दे के मुहना मुंह अरे। काती समधिन एक गिलास पानी दो गटाई सुखत। अरे मोरे बिटिया, अरे का, का जनी का भा है इनके, इनके तो कुछ के पार न पाए। तो बता दी, बच्चे भी पानी छिट्टा मार, मारे होइहैं पुलिस आए ना फिर। नहीं, ये देखा भाई, पुलिस दरोगा कौनो ऐसी बात नहीं, देखा नो माँ बेटियाँ ही समझौता होई। बिना तो रोवत आ का। रुका, रुका, होश आवत आ। डाला पन्निया हो। रुक जा, रुक जा। दुल्हन, दुल्हन, उठ जा। काती उठा। पनिया मंगाया, पी ले तनी। उठ गयो। हम तो कहे अब भाई आज परेशानी। अरे यार, हम तो बाबू। हाँ। का वाले रे, हमका सुंघाए दे। ये पकड़ तो। ओह नो! खड़ा हुआ। इनके झरती ले। का सुंघाए दुल्हन? पता ना, उज्जर उज्जर रहन, पुड़िया में का लेहे रहन, हम समझ ना पाए, हम सूंघ नहीं, ये जानता भाई हो, देखा का रहन, देखा समझी तू ना। का? ए, ये रहन, माछी मारे बिना लग जा रहे, खानो खात तू ना, माछी याद है खानवा में। नहीं, खानो में ना डाई के, रखे रहे रच के, बस इसे सूंघ ले। अरे बाबू, जहर है। सबको सूंघ के देख ले भाई। भाई, दे। रुक जा, रुक जा। अब बैठा खटिया पहले। हाँ। नहीं सुंघावा, पकड़ के। है ना? सूंघा एका। अरे रहा दे, ई रहा दे, हम लागत जहर माहुर आटे। अरे हमरे ऐसे मुड़वा पे जाल ले चढ़ के एको मिनट नहीं लागत। बहावा ओका का उनका सुंघावे जात। का हो? बाबा जी इनके खवा दे। का रहा क्या? हारे गाड़े ही परा रहे, केहू पुलिस फाटक कुछ भवा ना, तो एका देखावे के पड़े। आ का हो? का तू चाहत हा? अब देखा, अब सारी बात बतावत है। हाँ, बतावा। कल हम खाना खात रहे। हाँ। माछी दो तीन ठिया गिर गई। तो हम कहे, "लावा फिर अपन हम ले रहा भाई, फैला दी थे, तो माछी में बैठी हूँ मत।" बाबू के साथ हमका दे दिया माछी। इनके भरोसा ना कर के तहु के। ई कथा बरे एका तू ला रहे है। झूठ बोलता है बे तू। अब आई सबसे का बताई, अब हाथ जोड़ता ही। वो नहीं। बुलवा देगा, सही से बताओ। चली के बाजार। बोला रहे तो हमें बहुत लफड़ा पैदा हुए। कहत ही, तो नहीं लइकी आ रहे, तू भाई के उनका मारे के विचार में रहे। ये मोरी माई। इनका जेल भेजा। ये तोहका वैसे न जिए देंगे, इहो बताइ देत है। कम से कम शर्म करिए, वो बेहोश नहीं, तू तो ना बेहोश है, बैठा है, पता ही एक लगा। अरे, अभी अरे, ठीक है, हियाँ बीमार यहाँ देखत है। बीमार यहाँ था। जीव जाता है, तू कहाँ आया है यहाँ पे, देखा कि खटिया पर उठा बैठा। अब तू सही से बतावा, का चाहता है दुल्हन? ये तोहका न जिए देंगे, इहो बताइ देत है, नहीं कहे कि हूँ चलू हूँ सब दिन। आए, और वह आए घरे में विद्रोह पैदा भवा है। आज ही मारा मनोजवा के दुल्हन उ चली गए, ये नहीं सारी कर दसन रही, तू जैसे सिखाए न वैसे तू की हो। आज उहे के नतीजा आ, और आज ये जौन दूसरे के गढ़ा खोदेन, भगवान इनारा तुहिन बरे खोदेन, लाए रहन ओका दूसरे के सुंघावे कि तुहिन सूंघ ली। अब भाई हम सब न मौके पहुंचा होए तो, आ ये उल्टा अबे कहा था कि उ जौन अटे। का हो? कहती सूंघ के देख लिया, हम कुछ होए के ना नोची। ला, हम सुंघा नहीं, नहीं, जा रहा, जा रहा, जा रहा। पुलिस को बुलाओ। जानता है, अबे तक कत कहत रहा हो, मार के भाग गई। ये 3 घंटा से रोवत हाँ बताएं। औतिन होए, आवाज जाए अगर सुन गए, ई सब कर दस ना। इनका धै दबाऊ नहीं, खवाओ देंगे इनका, हम जानते हैं। ओह नो! पूरी लेकिन इनका झूठ इतना बोलाऊ ना चाहिए, ओका आरोप लगावत हाँ। वो एक झूठा है ना कि हम तो कहती भाई केहू सूंघ के देख ले और का बताई। नहीं, हम नहीं, हम नहीं, नहीं, भैया, ये नहीं, अरे नहीं, भैया, जा रहा, जा रहा था, जा रहा। बस। निपुर गया बा तू 4 दिन। तू यार मनई है कि इतना पिचाली बुढ़ाए, एक गोड़ कबर मा है, एक गोड़ केला क छिलका पा, जब सरका तबे तू पहुँच जा, हैं? भाई। अब चुप ही रहो, सब तोरन जाति करते, तोरन जाति ने हमको कहीं सब पूरा ये लेखा का। ले, देखिए। जात ही हम फिर। अब भाई ये पुलिस उलिस बुला के दे देई हैं, तो का होए, दोनों जने फिर जेल में रहबे। इनका इहाँ वहीं जिंदे हम कहत ही। अगर तू सही रहा तो इनका झिन करा नहीं, फंसा देई हैं। अब भाई मर्डर हो गया। अब भाई तो नहीं निपोर डाए होत, अगर तो कहा बेहोश वाली रही, मरे वाली होत तो गए रही। अरे तू बेहोश करे वाली या ना ते गजब मनई है यार, ना पिया था, एको मिनट न लागा। तो का सूंघ ही ना, अगर खाए होत ना, बोल गयो। ये चमड़ा उतिन उठत तो है, वहीं तनके देर लागत ना। नहीं, अब वो कहता है, ये भाई, अब वो ये भाई बताया जी, छोटका ना जाने। तो पता चलेंगे। पता तो आज नहीं तो का कहा जी, पता चलबे करे, ना का बताई चली, हम सब दुश्मनी ली। जौन हमका का 2 दिन रहाई के अपने ये लिया चलते। हाँ, चला, पता लाग, मिला के दे दे, हम सब मतलब, हमहू सब एक मारे के प्लान बनवत है का? नहीं, नहीं, गंगम का हाथ उठा ली। ई सब ए, का, घर में पूछा जाता का तू? पतोहिया इनका ना चला देत ना इनका। चला कि ना, ये वैसे है गया है, इनका हुआँ लागत ओगत ना है। का करी? सहुरवा इनकर नीक है ज्यादा। हाँ, ई तो मानब भाई, देखा मैं आती सब भाई ये जान, सहूर नीक है, सब एकदम भाई मानत जानत रहत। ये चलाओ तुम लकड़ी लगावे। चला हम जब चलता ही। हाँ, जाओ, का करबे? बाबू का बहुत खिलाड़ होते आए तो हमहू के ना बताएं, कहन मार दे। चला भाई। पकड़ देंगे यहीं है पहाड़। देख बात जान ले, होशियारी से बैठे अब। अब अबकी ना, अबकी नोटवे दबावत रही ही, अब अबकी तोहका का का करे, अब ओका तू जान। ये दे दो, जहरवा नहीं के, नहीं खवा दी। का ते लिया चलते अपने ही। का करे हमरे खियाव गया, ये परा रहा। बाबू, तोका कौन जरूरतिया रही एकर लइके आवे के, हम समझ नहीं पावत रही। चला यार, जाए दे, का करबे? काम करे तो सोना घर में करे है। अरे दुल्हन, उ घर में ना करे है, का बताई? जी, तोहका बुढ़ऊ फंसावत हाँ। पर हमका का फंसाइए? हाड़ मांस कसर नहीं। अरे, उ चीज ना है। हाँ। जहर ला रहे हैं। हमारे बिना? और का, सुंघा देन उनका, वही उकर गई। कहन तोहका बतावत रहन, मार के चली गए हैं। वो अपने बिटीवे के जौन आटे, उ बेहोश होइ के रही दुल्हन, उहे आ मार रोवत पीटत रहन, हे आइ गए अगुआ। और ओकरे बाद जौन टे आयन बतायन, तो जौन टे हम सब गए, तो बेहोश पड़ी रहा, रोवत रहा, कहा, तू इनके कहा, कहा, वही जौन टे मार के चली गई। हमका इनके ऊपर विश्वास ना है ने। इनके से जो नहीं है, खावा खा ले हम इनके। ये सब हमका छुई ना सकते हैं। हाँ, छुई तो ना। लेकिन वो फंसावत तुहिन के रहन है, कहत रहन कि वो नहीं मारी हमरे बिटिया का। अब तो चली करे बाजार। का जनी वहाँ बैठा तो वहाँ सब। तो मार के भाग गई। ओका इनका बताई तब आई हम। आवा, आवा। का करी? का बुढ़ऊ? हमका फंसावे तू? नहीं, नहीं, के कहत रहा? हम बतावा? नहीं, नहीं। बतावत का है दुल्हन, मुँह चला, सही इनसे बतलाए कायदे से। तब? कहत है? हाँ। का लुकवावा? का भाई? नहीं, कुछ। सुंघावा इनका आप। का भाई? कुछ नहीं, वैसे ले रहे, दाली में नमक कम रहा। हाँ? दाली में नमक कम रहा, नहीं ले रहे। हाँ, ये तो मूस मारे वाली दवाई है, ठाई। ये मूस मारा जात है सी? एका मूस मार से मनई मारत है सी। चीन्ह गई। आ चीन्हन ना, का जाने कितने जने ले आवत है नमका का। सुंघावे के आवाज में। अब तो सब बुढ़ऊ ना, आज दांत से मर जाएगा, ठीक है, नहीं? बस, इतना चल ले। तो बाप रे क्या है? सुना, 10 किलो लेट है, जो नहीं उठाए जाएगा, कर तू भाई। मर गया, मर गया मैं। अरे भाई, जो ना करे जाना, अगर 2 मिनट लेट हो, जो नहीं तो ऊपर जाए को चाहिए ना। अरे हम जाए ना, ये हमारे असर ना करे। हाँ? बोला जी, चुप रहा। एमू चलाओ बाबू, एमू तनी तू। का ते रुक जा, कैसे अंधियार देखाए लागल? अंधियार ना, तोरे आँखी बत्ती चली गई। बाबू चुप रहा तू, एमू चलाओ बाबू, एमू चलावा, एमू चलावा। ये जान ले बिटिया, नहीं, नहीं, ये मार जवानी नहीं, तनका भाई दिने में हम दिखा दी। हाँ, तो ही दिन तो रात बना दी, ठीक है नहीं। हाँ, फेंक दे, ताराम चला गई भाई। ए भैया। चुप रहते बाबू। कोयरा पर ये का? हाँ। कुछ दिखा तो। बस करा तू। समझ गया कि नहीं? जीव जहाँ नान खा जा दुल्हन जा, जहाँ जो भाई बुढ़ापा है। सुधर जाइए कहा था हम चाचा। जा, जा, नाते में बग्वाल ढेर हो जा, तू आया थकी होबू, खा पिया। अरे यार, शांति बनाए रहा तू, काहे भी ना उठी होते यहाँ। एस पिचाली, एस पिचाली, तोरे एस पिचाली का तो देखबे ना भाई। अरे पिचाली ना है, सुधर जाइए, का दे ये का। अरे जा दुल्हन, हाँ, जा। देख लिहू अपने बाप का करनी, ये का का करिए, तुहूँ के मरवा देंगे, अपनत का होए का नहीं। जा, जा बाबू, चला जा, जा। हम तो कहे आज गए ने। अरे यार, छोड़ा यार, इनके सब के चक्कर में। बिना मतलब का। बाबू। हाँ। काहे अपने जियरा खुद जतिया करवावत हा? वहीं दबाई दे ढोंढवत का होत है? मर जाते हैं। ये जान ले बिटिया, या तो मर के जाब, या तनका मार के जाब, अब इतना लिख उठा है, ये जान ले। नहीं, अब कुछ तू बोला जिन करा बस। भाई बिट्टी आए मर जाबे तो हम का करब? भाई आए तो फिर मारे। कुछ ना कहे, जाई पानी लाई बाबू पी ले। हाँ जा जल्दी लाओ बिटिया, ना करेजा हमार गरम हो चुका है, जान ले अब। यार, ये है बड़ा बवाल, समझ गया कि ना? का हो? हाँ, और का बाबू, देखत है ये यहाँ। अरे ये यार, सब कम ना है, हाँ, ना हो सब। आज हमहू देख ली। देख लिया? देख ली। बाबू, हमका तो उहे चिंता सतावत ही है। कवन हो? अरे, कल अपनो सबके ससइहैं, मार देइहैं, का इज्जत रही है? हाँ? हमरे तू तो पहली बात ना बोला क्या है, वो बीच में तू ज्यादा टुपकत है जवन ना, कौनो दिन कुछ इज्जत बेइज्जत कई दे, तो बाद में आउबे कहबे, "बाबू ऐसे कही सा।" का जरूरत है तो का? अब का उनका चिल्लाता है? काहे फुर्सत निकाल खूब रहत जाए जाए हुआ, घुसुर के बतलाए बिना। अरे केहू के जीव जाता है, फुर्सत लाग गया है अबे। उनके जीव बचाए गया, हम मर जात यहाँ। देखे हो बेहोश रही। बेहोश रही तो वही बाप पूत मिलन तो बताओ। बाप अम्मा हो। खेला करे यहाँ। अम्मा हो, तू उनसे बोलू जिन, कुछ ना देखत यहाँ, जब अपने घरे वाले चाहते हैं। बोलक ना, पहली बात इनके आदत खराब है, वो बेहोश रही तो का खड़िया तू बैठे रह जा। अरे ठीक है, अगला आदमी बीमार है, हुआँ नहीं देखा लेकिन ना सही है, जानता है। का सही है? इनका जाने चाहिए। मुँह ढाकत हाँ, खोलत हाँ। अरे यार, वो कथा बिना ढाकत हाँ, खराब लागत, समझबे हइये ना तू। गजब, गजब, तोहार सबे कुआ है कि हमार सबे का, जैसे तोहार सहुरवा बा। देखे हो, केहू बीमार बीमार रहत हुआँ। इहे यार देख ले। लखाई की। मेहरारू ना आए, मेहरारू पीछे उनके परेशान रहे, भाई के तो फिर वही पीछे परेशान है। हम उनके मेहरारू के पीछे कहाँ परेशान रहे हैं? आज इनके तो लाए ना जाए तो पक्का कबो खा घर का ना छुअत रहा है। अरे यार, देखत रहे रोजे जौन ते खो दे रहा है, खो दे रहा है। घेरे रहन ठीक है, उ सब गोहूँ काटे कहे ना सुने, चला खा पिया। जा दे, तू सब अपन कर जा, हमार साइकिलिए के लइए हो। रस्तों में खड़ी रही हुआ, खड़ी करे हैं। वाह, वाह यार। चला गया। अरे। कहा तई खाबे, मार धोइए, कि है होए। जाते हैं हम, जैसे बताया तू। हाँ, ठीक है। चला प्रताप। चला हो। चला खाब, वहीं खाब, हमरे बहुत देर लागत है।